इनका मजा चिखाउब, कुछ तो करे के पड़े हमका। बहुत जल्दी इनका समझ में आए, जौन आज हमरे साथ ऐसे करते हैं। बताओ, इनका हम बने खियाउब एक एक महीना। हमका सुनते ही मान तो बताओ, एक महीना रही हैं, हमका चक्कर आई हुआ। इतना दिन इनका हम बने खियाउब, हमका परेशान करे हैं, इनका नीक नेउर हमेशा बनौत रहब हम। बहुत जल्दी रुका, 2 दिन बीत जाए तो इनका हम बताई थी, दोबारा नैहरे आवे के सोचबो न करी। चल टकलू बेटवा चली, तोरे भौजी बनाए हैं नाश्ता पानी, पोहा वोहा, दूध चाय, चला पिया जाए आराम से। नैहरे के इहे मजा बाटे, टेंशन नाहीं है, जब मन कहे उठा, घूमा, टहरा, बना बनावा मिलत है, आनंद आइ जात है। हाँ अम्मा, चला, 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 नाश्ता वास्ता करे, चला, चला। अरे बेटिवा, हियाँ कहाँ घूमत है? कहाँ गए हैं? तो कब से हेरते हैं, नाश्ता पानी करे के रहा, तोर भौजी वौजी चला बनाए उनाए होए। अरे अम्मा, कतहूँ ना आई रे, ऐसे घूमत टहरत रहे, हमके आई नैहरे तनी घूम टहर ले। जानते नहीं यहाँ नैहरे में जौन मजा है, वहाँ ससुरे में ना आई नहीं, इनका टहरत घूमत रहे ऐसे। जा नाश्ता वास्ता कैला, तोरे भौजी बनाए उनाए बैठी हुई हैं, जा, जा देखा का बनाए बाटे, खाए पी ले। हाँ नानी, बहुत तेज भूख लाग बाटे। हाँ जा बेटवा, जा देखा का बनाए, हमहू नाहीं देखे का बनाए बा का नाहीं। जा देखा कुछ बनाए खाई ओई ले। हाँ अम्मा, जाते रहे, हमके चले देखे नाश्ता ले, भूखो लाग बाटे। अरे भौजी, तोका का होई गवा? अबे तो ठीक रहो, का बात बाटे, काहे लेटी है? हम तो सोचे नाश्ता उस्ता बनाओ, चले नाश्ता उस्ता करी, मनो टकलू बेटौना भुखान रहा है। अरे भौजी, का बताई, बहुत तेज हमार बुखार चढ़ गया, पेट पिराए लाग, उल्टी होत रहे, तबीयत ही अचानक खराब होइ गई। का बताई, हम कुछ बनाए नहीं पाए, कैसे करी, कुछ समझ में नाहीं आवत रहा हमके। तू आई यहाँ, हमार ननद आए रहे बेचारे इतना दूर से, एक आध महीना खातिर रहा के आराम से खाए पिए के, सोचे रहे बने बने निक नेउर खियउबे तोका, और हम अचानक बीमार पड़ गए, का बताई। अरे भौजी, का भवा बतावा, हमका बतावा, कौनो दिक्कत नाहीं बाटे, तू बतावा का करे के बाटे, हम करब। पहले जा तू दवाई ववाई ले ले। अरे दुल्हनिया, का भरे, काहे लेटी है? हाँ? तो नाश्ता उस्ता नाहीं बनाए का? बेटिया हमार से भुखान बाटे, नाश्ता उस्ता करे के, टहर घूम के आए रहे, नाश्ता करे, टकलू बेटौना ओकर भुखान रहा। का भा, का बताओ, तबीयत खराब है का तोर? हाँ अम्मा, का बताई, हमार पेट पिराए लाग, हमारे बुखार चढ़ी हुआ, बहुत तेज गोड़ हाथ पिरात बाटे। यही बिना हम बनाए नाहीं पाए, मऊ जानते हैं, ननद हमरे आए रहे नहीं, थोड़ा सोचे रहे निक नेउर बने खियाए देबे। का बताई, तबीयत ही हमार खराब होई गई, अच्छा नाहीं लागत बा हमका। अच्छा छोड़ जाए दे, जब तोर तबीयत खराब होई गई, कोनो बात नाहीं बाटे, ये आराम कर। तो कुछ बनाए उनाए है कि नाहीं नाश्तवा? अरे अम्मा, का बताई, बनवन जात रहे, सोचे चले कुछ बनाए दे, तबीयत हमार तबीयत ये खराब होई गई, ये बिना हम नाहीं बनाई पाए। हे भगवान, ई तो कुछ बनउबो नाहीं भाई, का होए, का खाबे हम सभी? अच्छा भौजी, चिंता जिन कर, टेंशन मत ले, हम बनाई लेबे जाए के, नाश्ता पानी बना देबे, अम्मा खा लें, तुहूँ के नाश्ता बना के लेत आउबे, आराम कर, तबीयत तोहार सही होइ जाए, तब तू बनाओ खियाओ। हाँ हमरे दीदी, काव करी, अच्छा नाहीं लागत बा ऐसे कहब हमका, मगर मजबूरी में कहे के पड़त बाटे। जा कइला तनिक बनाई खाइला नाश्ता वास्ता, अम्मा को दे दो कुछ खाए पी लेंगे। चल बेटी, चल हम अब चलते हैं, तहूँ आओ। चल टकलू बेटवा, चल तोरे खातिर कुछ देखी, दूध उध रखा होए तोका खियाई पियाई दे। हाँ अम्मा, चला, हमें भूख लाग बाटे बहुत तेज। हे हमरे दीदी, सुना तनी के। हाँ बोला भौजी, का बात बा, बोला। ए हमरे दीदी, नाश्तो वास्तो बनाई लहो, बनाई खाए ओए लहो, बनाए बाद तनी भैंसिया गोबरवा ओबरवा काढ़ दो, पानी वानी पियाई दो, कोयर डाल दो। अरे बपई रे, इनका देखा, उंगली पकड़ाए, पूरा हाथवा पकड़ लिहिन। बतावा, नाश्ता उस्ता बनाई दे इनका, चला गाय, भैंस, गोरू सब कई दे। हे भगवान, हम कहाँ आए फंस गए। सोचे रहे चलब नैहरे, थोड़ा एक आध महीना आराम करब, नीक नौर मिले, बना बना खाओ। का बताई, किस्मतिये खराब बा हमार। चला जाए दे, बेचारी बीमार बाटे। चिंता जिन करा भौजी, जाते हम सब कई लेबे, तू चिंता आराम करा, ठीक आ जाबो जल्दी, ठीक आ जाबो। अरे मोटका जिज्जी, अब तोहार मजा निकरे हियाँ, आए रहो नैहरे के मजा ले। अब तोका समझ में आए, अबे तो ट्रेलर आटे, पूरे पिक्चर अबे बाकी बा। चिंता जिन करा, जौन सोचे रहो एक महीना बैठ के खाबे ना, अब खाओ, बाद में हम लीव निकाल लेबे, ठीक बा? अब आगे आगे देखा का होता।